बौली आई है। हाँ। जवन भैंस जहाँ बांधी जात है, हाँ। बढ़िया भैंस हटाए दो पहले। हाँ। गोबर ले लो। हाँ। ओका एक नंबर के लीप दो पूरी सरिया। अरे लड़ गई नयनवा, लड़ गई नयनवा, रतिया सढ़ुआइनी से लड़ गई नयनवा। अरे गुल गुल गाल देखत रह गइल ध्यानवा, रतिया सरहज से लड़ गइल नयनवा, रतिया सरहज से। कौन गनवा गावत बाटा तू? अरे गाना यार, थोड़ा छोटू, सढ़ुआइनी से नयन लड़ी के बा। का दिमाग हो गया खराब का? ना, खराब नहीं भवा, खराब हो तो अबे तक तोहार हाथ गोड़ रहत ना। अच्छा चला, सब बात छोड़ा, ला पानी पी लिया। नहीं, पानी ना पिए। चाय बनाई दी? चाय का बताई, चाय के साथे दिक्कत हो गई। काहे? थोड़ा ऐसे है, शरीर में दर्द बनी है। अच्छा, जा फिर दवाई वाई लाई लिया। ना, दवाई खा ले तो बहुत पिराए लागे। तो फिर का करी? अब का बताई हम, का करे के का ना है। का पिरात बा? अच्छा, सही सही बतावा। हमार? हाँ। हमार जौन आटे मूड़ पिरात है, हाथ गोड़ पिरात है, खास करके दिमाग पिरात है। अच्छा, ज्यादा लोड पड़ गयो है दिमाग पे ना? दिमाग पे लोड तो सब दिन ही रहा, तो जब तक तू रहबू लोड ही रहे साला। का दिमाग में आ गया इसका जौन लोड रहत ज्यादा? अरे दिमागवा में ना आऊ तू, लेकिन दिमागवा चाटत रहत, जैसे नून लगाई कैथा वैसा या इमली चाटा, वैसे नहीं। अच्छा, दिमाग जाए ढेर के ना खराब करा, तू बहाना मारत बाटे ना? ना बहाना, वो तोहरे सामने बहाना हमार चले, जौन की सबसे पक्की जौन आटे झूठी है तू। हम झूठी ना ही। ए, 5 रुपये के सामान लाओ तू, 50 रुपये ओकरे खिए लिखावा तू। उ बाद में जाइत लाई लीत ना ओसे हम। हाँ, तो झूठी ना आई बाटू। तो तोसे साफ साफ बताई, तू देते हमका पैसवा? पैसवा का हुआ, जब पाँच काम रहे, 5 लेत हम सब दिन दिए, 5 के 50, 25 लेबू तो के दी? अच्छा, एक बात बताई। का हो? दिवाली आई गे बा। अच्छा, दिवाली आई गे बा। हाँ, अरे तो मतलब ओहमा का करे, क्या घर से लीप डावा बढ़िया से? तुम बात समझत ना बाटे। ना, हम भरपूर समझत है, तू बतावा बस। दिवाली आए बा, का से धोती खरीद दे हमका, साड़ी नीक के। साड़ी? हाँ। साड़ी लाई लिहू तो जान ले हमार दिमाग एकदम सनक गा। मतलब साड़ी के नाम लिहू तो। अबे करवा चौथ के साड़ी खरीदे रहे। करवा चौथ एक तोरे खातिर भूखी ना रहे जौन खरीदे रहे, हाँ? अच्छा, मतलब हमरे खातिर भूखी रहबू तो हम सामान दई तो का? नाही, एका ना कहती, मतलब तोरे खातिर भूखी रहे तो एक ही खरीद दे रहा का, छोट के होई रहे, हाँ का? तो अब की केकरे खातिर भूखी आ जौन खरीद दे? अरे, अब की त्योहार है, दिवाली है, साल भरे में एक दाएं आवत है। हाँ, यो सही कहत या, साल भरे में एक दाएं आवत है, चली हम घर लुटाई दी। घर ना लुटावे के बात करते ही, 4-5 हजार के एक ही खरीद दबा, सबकी महंगी वाली। अरे कम बताऊ, हमरे लिए तो कम बताऊ। अरे 10,000 बताए हो तू। इतना बैंकिया में भर के रुपयो रखे बाटे, का करबे, आय? अरे बैंकिया में भर के रुपयवा धरे, बैंकिया वाले सरुआत हाँ। तू सारे सारे ना कहा करा, बता देता ही। अरे तोहरे भाई करा के ऊपर लागत होए गोली ना। गोली लागत बा, त्योहार एक दिन मनई कहा झगड़ा ना करी। पहले हमार बात सुना। का? दीपावली आई गई है। हाँ। जवन भैंस जहाँ बांधी जात है, हाँ। बढ़िया भैंस हटाए दो पहले। हाँ। गोबर ले लो। हाँ। ओका एक नंबर के लीप दो पूरी सरिया। हम सोचे कहा बेटा गोबर भैंस वैंस हटा दो, गोबर हटा दो, खा लूँ, रुपये गाड़ के रखे ही। ए, हमरा बाबा गाड़ के गा है ना, बोले बैठी, अरे जानवर हो, साफ सफाई चाही। उतना तो हम रोजे करीत है। तू तो तोहार मुँह नहीं देखात है, कैसे काव करत, तू ये मुँह ना गपर गपर चलत है बस। अच्छा बताओ, खरीदबा कि नाहीं? अब पैसा ना है ना हमरे पास। एक काम करा। काव? आपन धनवा तो दराय उठावा। हाँ। माई खिसो रखवा, ले जा बेच डावा। अच्छा, मतलब हम जाई ससुरारी, हुआँ धान लाई तोरे माई खिसा तो बेची? माई के ना कहत ही हम अपने अम्मा के। का? अपने बूढ़ा कहत ही, तोरे माई के। मुँह ना देखी तो। अरे रे जवन रहपट मारब ना भाई, करिया होई के। बतावे बैठिए माई खिसा धान बेची हम। ओ बुढ़ापा कितना खाबे करिए, बान बान अपने बिटियन के देथिन। हाँ, तो फिर जा अपने महतारी किए तू मांग लावा, जानी बहुत देता दानी बनी यहाँ तोहरे महतारी, जा मांग लावा। हम नैहरे के धन ना लाउब, ठीक बा? दूसरे के धन ना लेके चाही। हाँ, दूसरे के धन ना लेके चाही, काहे हमरे महतारी के धन देखात तोहका? तू तो हमार, तो बियाह के आई। अरे बियाह के आया, तू आए बाटू हमार जौन यहाँ बहिन वैसन गया ना, ज्यादा मुँह चले ना तो भाई पड़ाक पड़ाक दगे, जौन राकेट ऊपर फूटत ना, यहीं फूटे। और पड़ोसी कहिए कहाँ पड़ाका दगैया। तो तहार ना ज्यादा दिमाग होई गे बा खराब, बता देत ही। यहाँ से निकल ले, पतली गली हेर के निकल ले, जाए के जौन आटे काम करा पर, ठीक है कि नहीं? ज्यादा गुस्सा लगबे ना, नहवाउ दे तोका भाई ऐसे। दिमाग खराब करे यार। तो भैया, आप सबका ई वीडियो कैसे लाग, जौन की सूरज प्रीति ब्लॉग पे पड़ा बाटे। भैया, हमार नया चैनल आ, एपा आप सबका ब्लॉग मिले और बीचे बीचे में कॉमेडी मिल जावा करे। तो भैया, का है कि आप सब वीडियो देखे नहीं है, अगर मजा आए हो तो भैया का करे, बाकायदे शेयर, ओकरे बाद जे नए होइए चैनल पर, चैनल को सब्सक्राइब प्लस लाइक। लाइक भैया हमका से एक थोड़ा संतुष्टि देत कि हाँ, हमार वीडियो बढ़िया से आदमी संतुष्ट। हाँ, अब कमेंट करके बताइए जरूर। तो भैया, पिछला वाला वीडियो देखे रहन ब्लॉग, बहुत अच्छा गा रहा वैसे। हाँ, बाकी पिछला आप सब देखे रहन। हीरोइन के ब्लॉग है तो अच्छा जाबे करे यार, वो हमारा सरहज। हाँ भाई मुंडा हूँ। तो भैया, अरे दीपावली के आप सबके बहुत सारी बधाई और हमरी तरफ से आप सबके ढेर सारी शुभकामनाएं। तो भैया, दीपावली में जहाँ भी रहें, स्वस्थ रहें, अपने अपने जिंदगी में मस्त रहें और ओकरे बाद भैया पड़ाका से सावधान रहें। और क्योंकि घरे ओरे के आरी बगल ना दगइया, नहीं भैंस चुराए के भाग लेस गड़हन, तो रात में कहाँ हेरे बेचारा, बताओ। नहीं, आप सब बताओ कहाँ हेरे। तो भैया, अब मिलब एक नए वीडियो के साथ। और एक चीज खास कइके, वीडियो हमार मेन वाले चैनल पर सूरज ब्लॉग कॉमेडी पे आप सब देखें, सुबह पड़ चुका है। हाँ, हाँ, एकरे पहले पड़ चुका है। पड़ाका ना दगा जाए, अटर बम दगा जाए। यही पर जात है। तो तोरे मुँह ना खाना है। का भाई? सड़क भांग का। अब मिलब भैया अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।